दुनिया भरे घर में कूड़ कबाड़ परा रहा था। का हमार सड़िया ले जाता नदीगाड़ू तू बहावै? ए नदीगाड़ू को नानी आटा, तू हिंद कहू एक जा बहाय आवा। तो कम पुरान का है कि नहीं, नहीं साड़ी के है बहावे का? अच्छा, पुरान के का कब के हम उठी हई, इतना यह खाना बनैले, रोटी उतना बनैले, अबे उनकर पता ना है, पता न कहाँ बाटे। दिवाली आइ गई बा, घरे के साफ सफाई करे का है, पता ना है उनकर, जाई देखी कहाँ है। कहो, अबे तू बरस में करता है? और का करी? दुनिया मने अपन घर दुआर साफ करता है, दिवाली आइ गई बा। अपन घर दुआर साफ न करबा का? जब देखा ता सबका त्योहार आ रहा था, अबे करवा चौथ का त्योहार आ रहा, 6000 रुपया खर्चा तो करवाऊ हूँ। वही में कहत के दिवाली के त्योहार आई गया बाटे, चली 5-10 हजार फिर खर्चा करी हम। तो का करे बियाह कैले है? हम बियाह करे, तोरे बाबू आके हमरे गोड़े गिरत रहन बियाह तोरे के। बाबू आके हमरे गोड़े गिरत रहन तब बियाह करे है। बतावत गया, चला साफ करी थे। चला। कहो, अबे तू मुँह ना धोए पाया? दुनिया माने हाथ धोए के पीछे पड़त ना, लेकिन तू तो हमरे नहाए धोए के पीछे पड़ गए बाटू। चला, जब देखा तब ना मुँह हाथ धोए देबू, ना कुछ करे देबू। इनके बाबू हमका दहेज में का की अपाची गाड़ी दे दीन हा, तो इनके बिटिया चाहे जवन हमसे करवावे सोचत हिन। जलवा साफ हो गवा? हाँ, साफ कर दी नहीं। जितना पुरान सामान है, सब निकाल के बहरे कर दे। हमका का ठेलता है यार? अरे तुहिन तो कहू चला पुरान सामान बहरे कइ दे, तुहूँ तो पुरान होइ गया, इन्हें तो का बहरे करे जात रहे है। सीधे से साफ सफाई करे न, अपने बाप बोले हम नैहरे चली जाब। अरे चली जाबू, चली जाबू, हम जानते कि जय त्योहार आवत है, त्योहार में तू हमेशा खर्चे करावत रहा तू। सोचत यहाँ कि हम दिवाली में चली जाब तो दिवालिये न मनाए पाउब, लेकिन जौन पड़ोसिया बा ना, दिवालिया के साथे हमारे बीत जाए। का खड़ा खड़ा सोचत हा? चला अपन कमरा साफ कर ले। चला साफ करते ही। हाँ, चला। हो गौनम चलत तो वही बिचाए उचाए कि नहीं? काहे ना बिचाए यार, सबकी यार ना पूरा दियली बिचाए की टपा तक खदीर में तैयार रहे। अच्छा। हाँ। तो भैया कहाँ जाता तुसे? भैया दिवाली आई के बाटे, हम सबे गौनम जाती दियाली बेचे। देखिए रस के भैया दिवाली तो। ला देखा बैठा। कहो भैया, ई तो दिवाली पुराना आटे, लागत है तो धोए के लइका आया का? पगला नहीं का बे? कले हमरे बाबू एक बने के देन है, कहन जा नाती बेच गया बा, तू कहा था पुराने आटे। पगला ना का, धोए के ना भाई, पछाड़ के कल आवत ही हम। सारे न ले न दे के फालतू रोका ले पे। जा सारे, अगर हमारे गाँव क्यों ले लेना बताया, ऐसे तू से कर बताओ। जात ही देखी थे। ए दीदी बहिनी, कोसा लैला, दियली लैला हो। दियली लैला हो भैया, है बाटे। ए बे, हे गौनम चलती कुछ बिचाई उचाई कि नहीं? काहे ना बिचाई भैया, गौनम एक से एक भौजी हैं। चल फिर। चल। कबे कैसे तोहका पता लेकिन? हम अगले साल ये अपने बाबू के साथ ही यहाँ आए रहे दियाली बेचे ना। अच्छे, हाँ। तबे यार तोहका मालूम बात है। हाँ। आवा चला देखी थे कौन भौजी है रे बाटी है। चला। दुनिया भर के घर में कूड़ कबाड़ परा रहा था। का हमार सड़िया ले जाता नदीगाड़ू तू बहावै? ए नदीगाड़ू को नानी आटा, तू हिंद कहू एक जा बहाय आवा। तो कम पुरान का है कि नहीं, नहीं साड़ी के है बहावे का? अच्छा, पुरान के का साड़ी कहा थिन? जौन एकदम पहिर के रख उठा तो का कहा थिन? तई कई दिन पहिरे आहे का? अबे एक हम मदन नहीं खरीद के लइका करवा चौथ के। करवा चौथ को ले आओ, कई दिन भवा पुरान ना होई गे, तू हिंद कहू पुरान सामान बाहरे कई दे, हा? तोका समझे में ना आया, तोका समझावे परे लागता। हमरे समझे में तो आवत नाहीं ना, तोने समझे में आवत बाटे। बोलाइ ले अपने बहिनी को, नहीं पूजा का, नहीं आए हमका समझाइए। बड़की आए बाटू, तोप बनी बाटू तू, जब देखा तब कहिए कामे नाहीं करता, जब काम करे लागा तनका अच्छा नाहीं लागत हमार काम। तू ही तो कुछ देरी पहिले हमका इहे कहू कि जितना पुरान सामान है सब बहरे कइ द्या। जब हम करे लागे तो कहत गया कि उल्टा सीधा करे लागत हा। काहे में तुम्हारे बहिनी के ऊपर चढ़ा जाता है? तोहरे बहिनी के ऊपर हम ना चढ़ब तो चला ठीक है, साढ़ू चढ़िए। ज्यादा गरमाया ना, बता देते ही। नहीं हम बोलाए के अपने बाबू चले जब अपने नैहरे, अपने बहन बहनों के लिए आए ना तो कहू मार मरवाओ ना, मरवावे कि नहीं? इहे तू चाहती नहीं है कि हम मार खाई, तू बैठ के आराम से तमाशा देखा, मना ले दिवाली, मनवाई तो कम दिवाली। हाँ ठीक है, जा। निखरा हो भौजी, अरे के यहाँ घरा में? दियली लैला। के है हो आए यहाँ? दियली बेचे वाले आई भैया। अरे तो दियलिया वाले आइ गए यार। का हो तुझसे दियली बेचे आइ गया? का करी यार, त्योहारवा ना आइ बा। अरे भैया तू यकीन ना मनबे, अबे करवा चौथ का त्योहार परा रहा, ओमा 10,000 रुपया हमार होई गे भाई साहब। अब फिर दियाली चक्कर में हमार ढेर पैसा चला जाए। मानब भैया, मानब, हमरे तीन चार मेहरारू आन जबरदस्ती भूखी रही। कहो भैया, हम एक मेहरारू त खियाइन नहीं पावत ही, तू तीन चार मेहरारू रखे अहा। अच्छा भैया, तू हमसे बहस ना करा, भौजी के भेजा। भौजी से का बतलाबे, हमसे बतला, या घरे के मालिक हम हई। का वहाँ बोलत है? का बोलत है, दियाली लेके आए हैं। तो का भवा, साल भर त्योहार है, अउबे न करे? चला, खर्चा और बढ़ाई दे हमार। का भवा? दे जा भैया, आवा। भौजी बैठी हैं, जा तू सूप लइके आवा, हम देते सामान। नहीं भाई, हम जाब ना। अगली बार एक आदमी दियली बेचे आए रहा ना, कहे जा भैया तू सूप ले आवा, हम लौट के देखत हई ना, तब हमरे मेहरारू को लाइन मारत रहा, हम ना जाब भाई। जा, जा, तू सूप लेके आवा। हे, हमका ढेर गरमाऊ ना, अगली बार सूप लावे बिना भेज दे रहू, तो ओकरे साथे तू लाइन में डक्का करे लाग रहू। बतावत गया सूप ले आवा, हम जाब ओब ना लावे। जिन जा, हम खुदे जाते ही लेके आवे। जा लेके आवा। का भैया, ता दोनों परानी के पटत ना का? अरे भैया, तू पटक कहा था? पटक त हमार सढ़ुआइनिया हमसे पट जात है, लेकिन हमार सढ़ुआ ना बहुत डेंजर आदमी है। कहो, सढ़ुआइनिया से तहार पटत बे, लेकिन ज्यादा मेहररुआ से ना पटता है। भैया, मेहररुआ से हमार पटत है, लेकिन हमसे ना, दूसरे से पटत है। अच्छा। दा भैया। ई सुपवा कहाँ उठाए लाई? तो सुपवा हमरे बहिनी के बियाहे के आटा है। तोहरे बहिनी बियाहे का करी, एक लेबे न करी मन सामान। देखा भौजी, अबकी दियली बहुत महंग बाटे है, माटी ओटी का तो जल्दी मिलत ना बाटे, कैसे कोई हमरे दादा का बनाए यहाँ। ठीक है, 10 रुपये के एक दियली है। देखा भैया, अब की बार मजदूरियो कम होइ गया बाटे, जे जे काम कराइ लेत बा, पैसा ही ना देत बा, कहाँ से तोका पेमेंट करब हम? एसी हमसे ना मतलब बाटे। तू दा भैया हमका दियलिया। बड़ी लबलबान बाटी, एक जनिया आए हैं। कजरवा पारा वाले भौजी। हाँ भैया, दे दे। हाँ, कजरवा पारा इनके लगेंगे, सुरमा लगा के चलिहैं ने। चुप रहता है यार। लौंडन का देखाइहैं। अरे तब का भाई, आज साल भर में इतना दिखा दिन लौंडन का। ले, 500 खोई गई इतने। कितने में देता भैया? तेरे 500 हो गया। 10 रुपये दियली है। अच्छा। 10,000 पहुँचाए देइहैं करवा चौथ तेहरवा के नाही। बड़ी लबलबानी है तू। सीधा दे दे भैया बस। सीधा ना तोका उल्टा दे देबे, बतावा ता। 4 महीना से कोटेदार राशन ना देता, 3 महीना होइ गया हमका चाउर खाए, 2 महीना होइ गया रोटी खाए, तू बतावा ता सीधा दे दे हमका। देखा होता है मुँह देख के ना, हम भौजी के मुँह देख के देत है, ठीक है? हाँ, नहीं भौजी के मुँह देखे, हमार मुँह जिन देखे, हम तो बानर ही। चला, ये तू डट जा। अब तू लिबिर लिबिर पे एक बहुत आगे सबको बढ़ाई देंगे है ना, तो ओका हम घरे बताई तब। जा, तू से निकलत जा। बड़ा भौजी के मुँह देखा था हो।